अम्मा, खाना वाना बनाए के धर दी ना, अब हम जाई जाए स्कूल है, वो का है ना सासू अम्मा, अब 26 जनवरी आवे वाली, लड़िकवन का यहाँ सब जौन है कि तैयारी करवावे के स्कूल में यहाँ। हाँ, हाँ, जाओ, घर दुआर काहे का देखियो, जा स्कूल तुमका ज्यादा देखात है भाई, तैयारी करवाओ ज्यादा जरूरी, घर दुआरे जरूरी है। अब सासू अम्मा देखा, हमार महतारी बाप इतनी मेहनत से पढ़ाइन लिखाइन, सरकारी नौकरी करवाइन, और बहुत मुश्किल से मैडम बनेन है। अब घर में बैठ के का करबई करब, नौकरी छोड़ के थोड़े बैठब, तनी तनख्वाह मिलत है हमका, तुमका तो खुश हुए का चाही। का हो मैडम, रोज चमकी चमकी जातू, हैं? कई का फैशन देखावे जातू है रोज? हे जी, ई काया कहा तू? फैशन का देखावे कइहाँ? अब सरकारी नौकरी करी थई, जौन है कि कपड़ा लत्ता नीक पहिन के ना जाबे, ऐसन थोड़े चली जाई। हमका सब पता है तुम काव करे जातू, कैसे फैशन झाड़ के जातू, कहीं का देखावे जातू है। का हमका सब मालूम नहीं ना? आय, कहीं के साथे तोर चक्कर चलत, बता हमका। बता, जल्दी बता, नहीं तो हिका बहिने ओहारे लागब। का या कहत बेटा, कई के साथ का चक्कर चलत है? अरे यही खातिर यहाँ रोज फैशन से रोज रोज नीक नीक साड़ी बदल बदल जात है। मरजाल की एक साड़ी जौन एक दिन पहिन लिए, वह दूसरे दिन पहिर लिए। अरे सासू अम्मा, तुम तो हमरे ऊपर गलत इल्जाम लगाए रही हो। आय, आई ना हो हमरे ऊपर गलत इल्जाम लगाए रहे। अरे स्कूल जाई तो साड़ी बदल बदल के ना जाबे, तुम्हरे पंचन के मन में कौनो गलत बात, गलत विचार आई गवा है। आय, ऐसे कैसे बोल सकत हमका? हम कहू का आज तक का गलत नजर आँख उठाए के नहीं देखा। हाय मारत हमका, हम सही कही त हमरे बात पर यकीन करे को तोहारी कान भर दीस दादा। हे जी, हम खाली स्कूल जाइत, स्कूल से घरे आइत, घर से स्कूल जाइत, आउ कहू से रस्ता में बोलतो बतलात रहिन, कही का है करत तुम। ऐसा है तो इका हमरे घर में अब कौनो जरूरत नहीं ना। जऊ मनई बताइन हमका ना, उ बहुत खास मनई बताइन, उ कहू झूठ ही ना बोली है, ठीक है? उनके ऊपर हमका पूरा विश्वास है, आ तोरे न खास मनई आही। काऊ बताइन, कुछ बताई है त आखिर काऊ बात होई गए? ऐसा है, अपन डियारा डम्मर उठा, ऐसी औरत का कमाई हमका ना चाही, जौन मनई गाँव भर में थू थू करे, आ निकल लिए अपने मइके कइहाँ, तो इका हमरे घर में ठेकान नहीं ना। हे जी, काया कहा तो तोहरे आगे हम हाथ जोड़ी थे। कैसे, कैसे नैहरे का निकल लई, आय? शादी बियाह भवा ई घर में रहे खातिर, नैहरे में काहे निकल लई हम? हम कही तो जात कि नहीं जात कि तोहिका हम लतियाई अबहिन। जब हमार बेटवा एक दिन कह दीस त जा हियाँ से। आखिर कौनो न कौनो बात गहरी जरूर है, तबहिन हमार बेटवा भगावत है। हैं? हमरे घर के नाक कटावे में लागी। सासू अम्मा हमार यकीन करो, हम कौनो ऐसा गलत काम नहीं करा। काहे नहीं यकीन करत जातू तुम मंचे? आखिर को कान भरी सी? सासू अम्मा, हम का करी बताओ? आय, अबहिन अपने नैहरे के जाई, 70 सवाल हमार दूधी भौजाई महतारी सब पूछिए, काऊ जवाब द्याब? ऐसा है, तुम जौन जवाब दिए खोए दिहो, और ना दिए खोए जवाब ना दिहो, इसे हमसे मतलब नहीं है। लेकिन हम और अपने घर के बेइज्जती नहीं कराई सकी थे। निकल जा हमरे घर से। ठीक है जी, जब तुम यहाँ कहा तो जाई जाए निखरी के। अब हम थोड़े मार सहबै। बेटवा रे, ये बेटवा। हाँ अम्मा, का आए? अरे बेटवा, कौन बात होई गई? अरे अम्मा, और कऊ नहीं बताइस, और कऊ बतौते तो भला हम एक चटारी विश्वास ना करित। इनका दोनों भौजइवा वहाँ बताइन कि के कौनो आदमी के साथ चक्कर है, स्कूल आवत जात वही के साथे, आ वही स्कूल में पढ़ावत वह मास्टर है। यही खातिर हम कहा बेइज्जती हुए से पहिले हमरे गाँव में यहाँ इका पहिले निखार दई घर से, नहीं पता चले गाँव वाले जान जाए तो हमरे घर के इज्जत ही सब चली जाए। दादा रे दादा, बतावा भला, यही का त हम बड़ी सती सावित्री समझित रहेन। तब का अम्मा, त हम कहा हमरे घर का इज्जत ही है, आई हम इका भगाई दई, नहीं हमरे घर का इज्जत चली जाई यही के पाछे। चला बढ़िया करे बेटवा, भगाई दी है। का करतू रे पतवैया, आय? तिनिक दिया रहे नहीं कि सास के लगे बैठी जाए, टुटू टुटू दुआरे अकेले बैठी रही था। यही खातिर कहत मनई बिटिया हुआ बड़ा जरूरी है। अब बताओ भला पतवैया दूना भीतरे घुसी, आय? ई नहीं कहू सास के लगे बैठैया है, बिटिया रहती तो भला आई जावाई आवे जा, महतारिन का सेवा करती, ध्यान रखती। हमार बिटिया का बियाह नहीं भवा रहे तो हमार बिटिया अम्मा अम्मा लगाए, अम्मा के लगे बैठी रहत रही। अम्मा। अरे हमारी बिटिया, का भवा बिटिया? ही चोट वाट कैसे लाग गए आँखी में? यहाँ कैसे रोवावत चली आई हमार बच्चा? ना पूछो अम्मा, आज तोहारी दामाद हमरे ऊपर पहली बार भरोसा विश्वास नहीं करिन, का बताई। जब से हमार नौकरी लागी है, तब से आज तक का हम कबो, कबो गलत काम नहीं करा। घर दुआर का ध्यान दीना, खाना पानी बनाए के धर के स्कूले जाई, सब कुछ। लेकिन आज हमार सास अ तोहार दामाद इतना गलत इल्जाम लगाइन, हम काव करी, आज हम टूटी गए ना, हमका मरबो भये। का कहा तू बिटिया, का बात होई गया? खटिया पर बैठ के बतावा है तई। आई का होइगा हमार नंदा रानी, कैसे रोवावत चली आई? का जाइत, अपने नैहरे आइ गयन। बतावा त भला, उनके यतनी हिम्मत है, हमारी नंद का मारि के भगाइ दिहिन। हे नंदा रानी, तुम टेंशन न लियो, का भी भगाइ दिया है, तोहरे नैहरे में ठिकाना नहीं ना। दुई दी ठई तोहरी भौजाई, सियावा करिहैं, सियावा। चला भला हमारी पतोहिया तो समझिस। हे नंदा रानी, तुम टेंशन ना लियो, हम है ना छोटकी है, दुई जनी मिलके तोहार सेवा पानी करबे, टेंशन ना लियो। हाँ, ई ना सोचे कि हमार नैहरे वाले हमका ध्यान न दिया है, दुई दी भौजाई हमका अपनइहैं ना। हाँ, नंदोई जी भगाए दिन तो का तुहार दूसर घर नहीं न? अरे, ई घर तुहार घर हुआ है, तुहार पूरा हक है, अधिकार है रहइ का, रहो। अब देखा हम नंदा रानी का सेवा करी थई। चल छोटकी, खाना पीना लाई आई, चले हमार नंद जानो खब्बा नहीं भाई, देखा कई भी चेहरा उतरी गवा। हे रे दुन्हा पतोहिया, हमार बिटिया के कुछ दिन हिये रख लिया, सेवा पानी कर दी, हमार बिटिया अंदर से एकदम टूटी गई है, टूटी। अरे ए सासू अम्मा, तुम टेंशन काहे लेतु? हमार नंदा रानी आही, केहू औरे के थ्वारे आही, काहे न रखबै? सेवा पानी करब, रखब। हाँ, हथेली पर रखब अपने नंद का, यहाँ देखत तुम। हे पतोहिया दूनो जनी, छोटकी आ बड़की, तो दूनो जनिन से यहाँ उम्मीद ही रही है। जा कुछ खाए का लया, हमारी बिटिया बड़ी परेशान है। अब लया दवाई वाई, आयोडेक्स लया लगाई दियो है बिटिया का हमारी। चलो नंदा रानी, चलो खटिया बैठा चले, हम दुई जनी तोहार भौजाई सेवा में जुटी जाई थे। हाँ, आयोडेक्स लया लगाई दे, खाए का लया आई। ये भी तो नहीं करे के चाहत रही दमाद बाबू कहिया। बता भला, हमारी बिटिया के ऊपर न समधिन विश्वास करिन न दमदऊ, आ मार पीट के भगाए दिहिन। ए सासू अम्मा, तुम टेंशन न लिहे, एक दिन बहुत पछताए वाले हैं नंदोई जी। हाँ, बता भला, हमारे फूल जैसी नंद, अतनी सती सावित्री, आ ई के ऊपर विश्वास नहीं करी। खैर नंदा रानी, तुम टेंशन न लिहो, अब हमारे घरे आई गई, हमारे लगे आई गई हो। हाँ, अपने नैहरे में, कहूँ दूसरे घरे नहीं ना, ठीक, अपने घर में हो। तुहार दुद्दी भौजाई हैं, तुहार सेवा करी हैं। अब कुछ दिन हिये रहे, जाए का जरूरत ही नहीं ना। उनका गर्ज पारी त लिए आई हैं, ठीक है नंदा रानी? अब हम पंचे पठौबे न करब अपनी नंद का, ठीक है सासू अम्मा? हाँ, उनके गर्ज पारी त लिए आई हैं। अउ का सासू अम्मा, पठवे का जरूरत नहीं नंदा रानी का यहाँ। जब तक उनका अपनी गलती का एहसास न हो जाए नंदोई जी का, जब तक पठौबे न, जब तक हमारे दरवाजे न आई जाई हैं लिए। हमारे दोनों पतोहिया बड़ी समझदारी से काम ले रही, बड़ी समझदार हैं। नहीं हमारे बिटिया का जिंदगी बर्बाद हो जाता है अगर ये ना अपनौती तो। सासू अम्मा, तुम टेंशन न लिया, पाई नंद का हम सेवा हम पंचे जमी के करब। चल रे छोटकी, खाना ले आई, चला दवाई ले आई, लगाई। हमार दोनों भौजाई के तनी अच्छे स्वभाव के हैं, अउ का हुआ ता करास करे की जौन है कि हमका रखा इनका नहीं ना। और का अच्छे स्वभाव की हैं, बहुत अच्छे संस्कार इनके महतारी बाप दिहे हैं। तो यह रहत रही तो सबेरे सबेरे भला चाह पानी नाश्ता जल्दी से बनाए के दे दियात रही। अब हम बेटवा से काव कही? अब बताओ भला, हमारे पतोहिया इतनी नालायक निखर के विश्वासघात करिस हमारे बेटवा का साथे। अम्मा, हे अम्मा, लिया खिचड़ी बनाए ना, खाए ले। अरे भैया, जौने दिन से पतोहिया चली गई है, वही दिन से तो खिचड़िन खिचड़ी, खिचड़िन खिचड़ी रोज बनाए रहा। अब का करी अम्मा, सबेरे सबेरे उठ के बासन मांजब, चौका लगाव, झाड़ू बहारू करब, तो दियार हुए लगती, खिचड़ी छानी दई तो अच्छा संझा का रोटी वोटी बनाए ले अब। ठीक है बेटवा, पतोहिया का फोन वोन आवा कि नहीं, बातचीत भई है कि नहीं? नहीं अम्मा, फोन वोन तो नहीं आवा, ना तो हम बातचीत करें। जौन औरत हमरे साथे विश्वासघात करिस, हमारे मन नहीं करत बातचीत करे का। अब का करी, याद तो हमका बहुत आवत अपनी दुलहिन का, लेकिन हम काव करी, वही का सग्गई भौजाई बताओ, यही बीती बताइन है। केहू और होते तो हम चाहे विश्वास ना करी। अब बताओ, सग्गे भौजाई बताइन है, आय, अपनी नंद के कहू अतनी बुराई थ्वारे करी, अतनी बड़ी बात थ्वारे बताई। कहूँ ना कहूँ आखिर सच्चाई जरूर होई बात का, तबहिन तो बताइन है। अब हम न लिए जाब, रहें परी रहें अपने नैहरे मइहाँ, चाहे हमका अकेले बनावे ठुआ के खाए के परे यही तना। बता भला, मारी के भगाए दिहिन हमका, एक्कौ दई फोन नहीं करके हाल चाल लेन कि कैसा है कैसा नहीं ना। बता भला, इतना हमरे ऊपर विश्वास नहीं ना। आज का हमार महतारी, हमार भौजाई दू दू ठई हमका न रखती, तो बता भला हम कैसे रहित, कहाँ का जाइत? ला तनिक बनाई चुनाई दई। अब हमार भौजाईवा दूना उठी नहीं, बनाए के चली जाई स्कूल है। 26 जनवरी आवे वाली है, लड़कवन का तैयारी करवावे का है। अरे ई का नंदा रानी, का नंदा रानी, हमारे दू दू ठई भौजाई का हाथ है भाई। बताओ, तुम खाना बनावे बैठी गई, को कहिस? उठो, जल्दी उठो, हम पंचे सब कर दियावे, तुहार टिफिन इफिन सब पैक कर दियावे, लंच तैयार कर दियावे। तुम खाली अपने स्कूल का ध्यान रखो, अपन तबीयत का ध्यान रखो। हाँ, तैयारी करो जाए स्कूल के। अरे भौजी, हम कहा लाओ, जब तक तुम पंचे उठिए, जब तक हम कुछ नाश्ता पानी बनाई देई, तो टिफिन में लंच में यहाँ तैयार कर लई पैक करे खातिर। जाओ नंदा रानी, हमें दू दू ठे भौजाई हुए इनके कौन फायदा है, आय? आज मान लिया तनिक उठे में ब्यार होई गई, काल से हम पंचे जल्दी उठब। चलो हम जल्दी से तोहार धोती वोती प्रेस कर देई, अपन नहाए के पहिरत जाओ। ए भौजी, हम नहाए भए नहीं, देखा धोती चेंज करेन, पहिरे ओढ़े हन, टेंशन न लियो। इतना तो काम हम अपने ससुरे में करीत रहन, बनाए खवाए के सबका धरी उठाए के तब स्कूल जाइत रहन। लेकिन नंदरानी, आज के बाद इसे हियाँ करे कौनो जरूरत नहीं न। ई तोहार ससुरारी ना, नैहर वा नैहर। दू दू ठई भौजाई होते हुए तुम करिहा तो हमार पंचन का का मान सम्मान इज्जति रहि जाई, आय? आज के बाद बताए देइत, कुछ घर मा कौनो कामे मा यहाँ हाथ लगावे की जरूरत ही नहीं न, बताए देइत, नहीं हम गुस्साई जाब। अच्छा भौजी, ठीक है भाई, ना गुस्सा ना करबै। लिया हमार टिफिन इफिन बेगे मा से निकाल लाओ, लंच वंच तैयार करके दियो, फिर हम ना करब, ठीक? आज के बाद से प्रॉमिस करी थे। भगवान करे हमार दूनो पतोहियन कहिया यही तना बनाए राखे, कितनी सेवा करती, कितनी देखभाल करती हमारी बिटिया, कितना मोहाती है। हे दीदी नंदरानी, ई साड़ी ना पहिर के जाई, हम अपनी बक्सवा से निकाल के दई थे नीकी नीकी साड़ी, हाँ, वा पहिर के जाओ स्कूल। अरे भौजी ठीक है, यह साड़ी पहिर के जाए दियो, का है इमा? हे दीदी, कहियो हमारी पंचन के भौजइवन के बात मान लीन करा। चला चला, हम दूसरा साड़ी निकाल के दई थे। हाँ, निक निक पहिर के जावा करा, मनई काहे के नैहरे से मैडम आवती हैं। चलो। अच्छा चला, तुम दुई जनी ना मानी है, चलो। जा लइके जा दीदी कहिया, साड़ी वाड़ी दिया जाए, हम बनाई तो जल्दी से इनका लंच पैक कर दई। इतना सेवा करती हमारे पतोहिया, देखे में बड़ा नीक लागत है। चला दीदी, चला। चला, हमारे बिटिया कहिया थोड़ा मन खुश होई गवा है, थोड़ा अपने ससुरे के याद वही का ना आई। हे रे पतोहिया। अरे सासू अम्मा, तुम कही आई गयो? ए रे पतोहिया, यही तना हमार बिटिया का सेवा पानी करत रहा, बड़ा नीक लागत देखे मइहाँ। तोहार पंचन का लाख लाख धन्यवाद, तोहरे मैया बापन कहिया, तोहरे महतारी बाप का लाख लाख धन्यवाद, जौन अतनी अच्छे संस्कार दिहेनी दूनो जनीन का। अरे सासू अम्मा, ई का कहतू? हमार नंदरानी आई, हमार दीदी आई, हमार बच्ची आई, सेवा करब हमार पंचन का धर्म कर्तव्य है। अच्छा सासू अम्मा, दुआरे बैठा, चला चाह बनाए के लइके आई थे, आ नंदरानी कहिया टिफिन पैक करके जल्दी से दई दई। ठीक है पतोहिया, हमार बिटिया कहिया थोड़ा मन खुश होई जाई, हियाँ रही के थोड़ा दिमागी हालत ठीक होई जाई। हे दीदी, ये साड़ी पर देखो कितनी अच्छी लागी रही, यही के पहिर के स्कूल आज जाओ। अरे भौजी, का पहिराए दिहो, सिंपल साधारण साड़ी पहिरी था हम। तब का दीदी, सब कहू जाने कि हाँ, हमारे दीदी नैहरे से अउती, भौजाई लोग कतना सेवा करती, कतना प्यार करती हैं। अरे वाह, हमार बिटिया कतनी नीक लागत है। अच्छी लागी थी अम्मा। देखो सासू अम्मा, कितनी अच्छी लगती नंदरानी ई साड़ी पई है। बनारसी साड़ी आए, हमारी अम्मा रक्षाबंधन में दिहिस रहा है। हाँ भौजी, साड़ी बहुत अच्छी है। आ तोहार दूधी भौजाई सेवा कर रही, जौन जौन कहे पहिरा वाढ़ा, हाँ, कौनो दिक्कत ही नहीं है। सही बात, भगवान ई बीत के भौजाई सबका दिए। अरे हमार नंदरानी कितनी सुंदरी लगती है। अच्छी लागी थे छोटकी भौजी? बहुत सुंदरी लगतू नंदरानी। हे दीदी, लियो यही मइहाँ टिफिन पैक करके सब्जी आ पूड़ी भर दीना हवे, लियो लंच में खाई लियो। हे भगवान, हमार दूनो भैया कौनो जरूर अच्छे करम करिन है, तब अतनी अच्छी दुलहिनी मिली है, अतनी अच्छी हमका भौजाई मिली है। हम तब आसे छोड़ दीना रहे कि हम कहाँ का जाब, कैसे रहब, नैहरे में निभाब, लेकिन चलो, हम हियाँ आए के सब कुछ भुलाए गए अपन दुख दर्द। अब जाओ नंदरानी, जाओ, नहीं द्यार होई जइहें स्कूल का। हाँ, जाई तो भौजी, आज हमार तनख्वाह का दिन आए। हाँ, आज हमका तनख्वाह मिली। संझा का लइके अउबे मिठाई उठाई वैसी से। ठीक है नंदरानी, जाओ। अच्छा, अब मिठाई लावे कौन जरूरत है, अपने घर मा है, कौनो आनते थ्वारे हो। अरे हम हरदई ससुरे मइहाँ जय महीना तनख्वाह मिलत है, मिठाई लइके आइत है। चलो अच्छा ठीक है, जौन तुहार मन करे। चलो सासू अम्मा, नंदरानी तो चली गई, तोहूँ खाई पी लिया चलई। हमका तो तुम दुई जनिन का यह सेवा देख के, हमारी बिटिया के सेवा करतू, यही में पेट भरी गवा है। कैसी बात करतू सासू अम्मा, हमार नंद आही, ऐ, सेवा न करबई? चलो अच्छा खाए पी लिया चले। चलो बूढ़ा का खाना दे आवा गा, हमहू पंचे खाए लीन जाए। ए छोटकी, जौन हम सोचित वह तोहू सोचत ही का? अउ का, हमहू तो यह सोचित आज तनख्वाह का दिन हुआ, कौने बहाने से तनख्वाह निखारा जाए, निखरवावा जाए। वही मा का कहि दीन जाई हमार पंचन का, जब पलाना ही है तनख्वाह लिए के, तो कहि दीन जाई तोहरे भैया का तनख्वाह नहीं मिली, अब की घर का खर्च चलावे का है। हाँ, यह तो हमहू सोचित रहन, आखिर काहे परबई करी, नहीं अपने आप थ्वारे दे दिया है नंदरानी तनख्वाह। चलो ठीक, अब संझा का आवे दिया तनख्वाह लइके। हे बिटिया, कही आई गई स्कूल से, कही कपड़ा पड़ा बदल के बैठी गई है। ऐ देखो, भौजइवन से बताई दे, आए गे बिटिया चाहवा बनाई दिया। हाँ अम्मा, भौजइवा तो खूब सेवा करती हैं, चाह पानी बनाई दिया है, मिठाई का डब्बा लाए आए, भीतरे रखा है। आज तनख्वाह मिली, आज अपनी ससुरे के अम्मा बहुत याद आए रही हमका। जब से हियाँ चली आन तोहरे दामाद एक्कौ दई फोन नहीं करिन, एक्कौ दई हम करेन तो उठाइन नहीं ना। आज के दिन हमार तनख्वाह मिलत रही, घर भर खुश रहत रहे, मिठाई उठाई सब कहू खात रहा, अच्छा अच्छा खाना बनाइत रहेन, आज बहुत याद आए रही। चला बिटिया, कौनो बात नहीं होइहै, जब दामाद बाबू का अपने गलती का एहसास होइ जाई कहीं न कहीं, तो उनका सच्चाई का पता चलबई करी कि हमारी बिटिया गलत नहीं ना, तो फिर अइहैं, माफी मांगिहैं तुमसे। हाँ, मायूस ना हुआ। अरे दादा, दादा, नंदरानी हमारी आई गई, कतनी जल्दी कपड़ा लत्ता बदल लिहिन, हम पंचे ध्यान नहीं दीना है। बैठो नंदरानी, चाह बनाए लाई थे। अरे भौजी, चाह पानी रोजे बनउतू, मिठाई का डब्बा अंदर धरा है, लइके आयन है बर्फी खोवा के, खात जा सब जनी। हाँ, आज हमारी तनख्वाह मिली है। चलो अच्छा भवा नंद रानी मिली गए, थोड़ा घर का सहयोग होइ जाई। अब की महीना मइहाँ तोहरे भैया का थोड़ा जौन है कि तनख्वाह नहीं मिली हमें, अब घर का खर्च चले मइहाँ मुश्किल होइ रहा, सोचित रहन कैसे हम कही। हे भौजी, एमा काहे के शरमाए के कौनो बात है? जौने हक से सेवा करतू, वही हक से कहि सकतू है। आ तुम कहतू चाहे ना कहतू भौजी, हम तो घर मा खर्चे करे खातिर दिए वाली रहन। आखिर ससुरे मइहाँ रहित रहन तो ससुरे में नहीं देत रहन, तो अपने मइके में रही तो मइके वालेन का दियाबे। लिया दुई जनी घर का खर्च चलावत जा। अरे बाप रे बाप, अतनी गड्डी त पहली बार देखा बड़का हो। महूँ पहली बार देखा 50,000 के गड्डी, दादा रे दादा। ए छोटकी, आधे आधे दुई जने 25-25 हजार बाँटि लीन जाई। हाँ, आ हमरे पंचन के घरैयन के तनख्वाह मिली त बतउबे न करा जाई कि बच्ची के तनख्वाह हम पंचे पाए गए ना। ए भौजी, गिन लिया, पूरे 50,000 हैं, घर का खर्चा चलावत जाओ। अरे नंद रानी, गिने कौन जरूरत यही मा, हाँ, पूरे गिने गिनाए है यही। हे दीदी, लई तो ना, लेकिन अब की छोटकउओ के बड़कउओ के दुई जनन का तनख्वाह लेट मिल रही, नहीं तो बिटिया बहिनिन के पैसा लिए इनका ना चाहिए का नहीं सासू अम्मा? हाँ, वो तो हइये, लेकिन मजबूरी रहत तो फिर मनई लियाते ही हैं। जा हमारी बिटिया दे रही राजी खुशी से तो धइ लिया, जाओ, जाओ, घर का खर्चा चलाओ। चली, जौन है कि नंद रानी तोहरी खातिन चाह पकौड़ी बनाए के लाए हल्दी से। हम गरमा के तेल लाए, अपनी दीदी का गोड़े में तेल लगाए दे, सेवा कर दे। अरे हमारी भौजी, इतना सेवा न करो। हाँ, बहन थकी नहीं गई, नहीं तो हमारी आदत परी रोज स्कूल जाए के। अरे नहीं दीदी, थोड़ा मूड़े में ठोंकी दिया, हाथन पैर में लगाई दिया, थोड़ा तुमका आराम मिल जाई, रिलैक्स मिल जाई। चलो फिर बड़का, तुम तेल लाया ठोंकी दिया, हम चाह पकौड़ी बनाए लाई। हमारी भौजी दोनों बड़ी सेवा करती हैं। अम्मा, बहुत अच्छी पतवाह पायो है, तुम्हारे साथे साथे हमारी सेवा करती हैं दोनों। जरूर करनी कमाई नीक करे रहन, भगवान अत्ती अच्छी पतवाह दीन कि हमरे साथे साथे हमरे बिटियन का सेवा करती हैं। अब का करी त हम कहा कि करबई का करब तनखा, आखिर ससुरे में रहित रहन त हुआँ नहीं घर का खर्च खातिन देत रहन, त अपने मइके में दीदी भौजाई हमरे आगे पीछे लागी रहती, इतनी सेवा सत्कार करती हैं, तो काहे ना सेवा, काहे ना जौन है घर मा दई तनखा। ला दीदी, गोड़ा ला लगाई दई। अरे हमार भौजी, इतना सेवा ना करा बहिन, तुहार नंदरानी जवानी है। तब का भा, देख नहीं लेतू सासू अम्मा, नंदन का सेवा जवानी में चाहे बुढ़ानी वैसे करे के चाही। चाह धरियान चढ़ी चुरत है, हम कहा ला दीदी लगे बैठी जाए। हे दीदी, त हमार पंचन का सौभाग्य है जौन तोहार सेवा करे का मिलत है, नहीं त नंदे बेही जाती, ससुरे चली जाती तो कहाँ सेवा करे का मिलत है, का नहीं सासू अम्मा? हाँ, वो तो हइये ही है। अकेली मत जइयो ओ ननदी रानी, अकेली मत जइयो ओ ननदी रानी, तेरे भैया की ऊंची हवेली, तेरे भैया की ऊंची हवेली, हाँ, तेरे भैया की ऊंची हवेली, लुढ़की मत जइहो ओ ननदी रानी, लुढ़की मत जइहो ओ ननदी रानी, अकेली मत जइहो ओ ननदी रानी, अकेली मत जइहो ओ ननदी रानी। मेरे भैया के घुंघराले बाल हैं, मेरे भैया के घुंघराले बाल हैं, घुंघराले बाल हैं हो घुंघराले बाल हैं, उलझी मत जइहो ओ ननदी रानी, उलझी मत जइहो ओ ननदी रानी, अकेले मत जइहो ओ ननदी रानी। अरे दादा, गौनइन में हम त भुलाइन गएन कि अपने दीदी खातिन हम चाह धरियान, चुरत रही, लइके आई थे। वाह भौजी, गनवा त बड़ा बढ़िया गायो हो। गाय दीना है दीदी, तुमसे बढ़िया कहाँ हमका आवत ही। अब हम कामे पर से आएन, तब जाई खाना बनाई जाए। चाहे जौन हुआ, बिना मेहरिया का घर बड़ा सूना लागत है। आज हमका अपनी दुलहिन का बहुत याद आवत है। काव करी, फोन तो वह रोज करत है, हमहिन नहीं उठाइत है मारे गुस्सा के। आज बहुत मिले का मन करत है। सारे काम अकेले करे का पर रहा है, काम तो करे के पर रहा, यादी बहुत आए रही। वह रहत रही तो घर कतना साफ सुथरा रखत रही, कितना ध्यान रखत रही, और नौकरी करत रही। और जब से चली गई हमरे घर मा जैसे तंगी आई गई है। मेहरिया के रहे के बातइ दूसर रहत है। का बेटवा, आज बड़े सोच में परा है? हे अम्मा, का बताई, 2-3 महीना तक कैसे न कैसे गुजरि गए। आज हमका अपनी दुलहिन के बहुत याद आए रही। याद तो हमहू कइहाँ पतोहिया का रोज आवत है रे, लेकिन ऐसा करनिन करिस वह कि गुस्सा लागत है कि बताओ, हमरे बेटवा के साथे इतना बड़ा धोखा करिस, विश्वासघात करिस। हे बेटवा, एक बार वैसे पूछतू, बिना पूछे जांचे हमका तो नहीं लागत कि हमारे पतोहिया यही बीत गलत राह पर चल दई। बिना पूछे जाँचे वही के घर से भगाए दिहा मारि के। हमहूँ वही के बात ना सुने के कोशिश करा, एक बार चली तना मिल आई चलई। सही कहत है अम्मा, हमरे मन से, हमरे भीतरे से यह दिल करत कि हम मिल आई, अब मिल के बात बतकही करी, मामला सॉर्ट आउट कर लई, देखी कहाँ तक बात सही आए, कहाँ तक गलत आए। वही के तो हम एक ना सुनेन, अब मारि के भगाए दीना, हमका बड़ा पछतावा होत है। हे बेटवा, एक बात हमरे माइंड में और आवत है। का हो अम्मा? हे बेटवा, उनके दूनो भौजइवा बड़ी चालू हैं, कहूँ अस तौ नहीं ना कि जाने बूझ के तोही से बताए दिहिन हुए कि हमार नंद बड़ी खराब है। हाँ, काहे कि हमारी पतोहिया 50,000 कमात है, सरकारी नौकरी करत है, लालच में आई गए हुए, तनखा पनखा सब धई लेती हुए, हमारी पतोहिया सीधी साधी है यही। हाँ रे अम्मा, ई तो हम सोचबई नहीं भएन। हमका तो यह बात पक्की लागत है। नहीं बताओ भला, हमारी पतोहिया ऐसे अचानक ऐसे कैसे कर सकत है? इतना घर का ध्यान रखे वाली, इतना घर साफ सुथरा रखे, हमार सेवा करे, जौन है कि जौन है रोज हमरे खोपड़ी में बिना तेल ठोंके, बिना गोड़े में तेल लगाए वह सोआवे ना, इतना गलत काम तो वह ना करी। ई तो बात सही कहत ही अम्मा, सेवा तो हमारी दुलहिन बहुत करत रही, लेकिन इनके भौजी उनके बातन में हम आइ के अपनी दुलहिन का भगाए दीना है। एको बार हम नहीं सोचा कि वहू के बात सुनि लई। यही लगे हमका चले के परी अम्मा। हे बेटवा, हम घर में रही तो ऐसा करो, तुम चले जाओ और जाए के देखा जाए का मामला सही का गलत है। समधिनी के एको बार फोन नहीं आवा है, और देखा जाए समधिनी से बताओ तो जाए कि तोहार दोनों पतोहिया ही बीते बीते इल्जाम लगाइन तोहरी बिटिया के ऊपर, फिर देखो आगे का बात होत है, का नहीं होत है। ठीक है अम्मा, हम यही लग्गे जाइत है गाड़ी उठाए के लइके। अबे तो स्कूल से आई गए होई। ठीक है बेटवा, जा। हे अम्मा, खाना? अरे बेटवा, जा, जौन धरा उठावा, हम खाई लेब, जा तो हियाँ से, हमरी पतोहिया का आनि के लइके आ। जाई देखी जाए भला, उनके दोनों भौजइवा बड़ी चालू चंट तो हैं। कहूँ अस तौ नहीं हमहू का बेवकूफ बनाए दीने हमरी दुलहिनी का, हमरी सास का कुछ पता ही ना हुई। हमार बेटवा गवाह है, सच्चाई का पता चल जाई। हमार पतोहिया वही के तौर तरीके से, वही के बातचीत से कब्बो नहीं लाग कि ऐसा वह गलत कदम उठाई। इतना हमका मानत मोहात रही, हमरे बेटवा का मानत मोहात रही, हैं? जब से आई हैं बेह के घर में अपने घर का घर समझेसि। कौनो न कौनो तो दाल में काला जरूर है बात में। इतनी संस्कारवान वही के महतारी तो बिटिया ऐसा ना करी। अरे छोटकी, बनवाए लीन गवाहार, आ कहूँ जावा जाई तो जहाँ हमका जाए के होई हम पहिन लीन, आ जहाँ तोहिका जाए के होई तो पहिन लीन करी। हाँ जेठानी जी, वो तो हइये ही है। अब की तनख्वाह मिले तो मंगलसूत्र बनवाए लीन जाई। यही तना नंदरानी के तनख्वाह घसीट घसीट के हम पंचे होई जाब माला माल। हाँ, साल 2-2, 3-3 साल हियाँ टिक जाए, हर महीना 50-50 हजार मिलते ही, हम पंचे माला माल होई जाबे, केहू का पता न चली। हाँ, लरिकन बच्चन का एम कामे आई बड़ी। चलो अच्छा, इका अंदर धरी आ जाए, नहीं तो नंदरानी और सासू अम्मा देख लिहिन ना, तो जान जइहें कहाँ से लाई, कहाँ 70 सवाल पूछिहैं। बस अब की तनख्वाह मिले, तब की मंगलसूत्र दुई जनी बनवाए लीन जाए अपनी अपनी खातिन, रोज का डेली यूज में पहिरे काम आई जाई। हाँ, बताओ है यही, बस यही तना नंदरानी के सेवा करत रही, उन्हीं का गलगल करे रही, और ई तो सीधी साधी है यही, पूरी तनख्वाह हम पंचन का सौंप दियावा करिहैं। वैसे बढ़िया उल्लू बनायन हम पंचे, नंदोई जी का ऐसा पट्टी पढ़ायन है कि नंदरानी का कहूँ के साथी चक्कर है, आ नंदोई जी मारि के भगाए दिहिन, बस तनख्वाह मिले लागी हमका पंचन का। अच्छा नंदोई जी भोंदू हैं, अब भोंदू है ही नहीं, मेहरियन का कहू कुछ कहि दिए तो मेहरिया से पुछाई पछवारे के त चाही कि सीधा मारि के भगाइन दिए का चाही। लेकिन वो कहावत है ना, पैसा हमरे पंचन का बदा है, तो काहे ना मारि के भगाए दिए। चलो अच्छा जाओ जीजी, एका धरी आओ जाए, नहीं तो केहू देख ले तो बवाल होई जाए हमरे। हाँ, बेटौना का बाप अब देख ले, 70 सवाल पूछी, अपने बक्सा में धर दिया जाए। पतोहिया, वो छोटकी बड़की होरी, चाह बनाए ला बच्ची, दुई कप। चलो देखा, हमका लागत है नंदरानी का सासू अम्मा का चाह पिए का मन है। चलो बनाए के लइके चली, उनके हथेली पहिया जौन कहे जौन बनाए बनाए दिहे रहा। उनका शक ना हुए कि हमारे भौजाई सेवा नहीं करती हैं, नहीं हर महीना 50,000 जौन मिलत यहाँ ना मिली। अरे भैया दमाद बाबू, ई बताओ, मार पीट के हमरी बिटिया का आँखी वाँखी फोड़ के भगाई दिहो, एक्का दई सच्चाई जाने की कोशिश करे हैं? इतना बड़ा इल्जाम तोहार महतारी तुम लगाए के हमरी बिटिया का भेज दिहो या नहीं, एको बार सोचे कि हमरी बिटिया का दिल में का गुजरत होई? अब फोन हमारी बिटिया करत त फोन नहीं उठावत है, बतावत रही। का करी सासू अम्मा, गलती तो भावे भई हमसे, लेकिन सच्चाई जाने की कोशिश नहीं करेन, यह तो गलती भावे भई है। अरे भैया, हमरी बिटिया के सात जनम होइ जाए तब ना ऐसा कांड नहीं कर सकत है, जइके साथे बेही धरी गए, बस वही मनई का वह द्याखत है। हे जी, कम से कम एक बार बताई तो देतू को कहिस ई बीत के बात। का भई, हम कब्बो नहीं यही बीत के गलत काम करा। अब का बताई हम, तोहार दूनो भौजाई नहीं बात कहिन कि हमार नंद का कहू के साथे चक्कर है, तबहिन तो हम मानेन, और कहू बतौते तो चाहे हम ना मानित। का कहत है? हमार दूनो भौजाई? ना नाही, नाही, ई बात हम नहीं मान सकित है। हमार दोनों भौजाई कितनी नीकी, जब से आएन, जब से हमार सेवा करती, पानी करती हैं, कितनी अच्छी, हमका इतना मोहाती हैं। आय, उ थोड़े ई भी कही सकती हैं। हे दमाद बाबू, काहे झूठी बोलत हमरी पतवाहन के बारे में? आय, झूठी बोलता तोहरे शर्म नहीं आवत है? हे सासू अम्मा, चाहे जहिके कसम देवता भवानिन का खवाई लियो, तोहरी दूनो पतवाहे फोन करके स्पेशल यह बात कहिन कि जौन है हमार नंदरानी कहू साथे चक्कर है, कहू मास्टर के साथे, यही खातिन जौन है हम मानी गएन। अउ बताओ भला, हमसे इबित कान भरी न हिया तुम्हारी सेवा करती हैं, आज तक का काउ बताइन कि हम इबित कहेन नंदोई जी से? चाहे जहिके कसम, चाहे जौने देवी देवतन के खवाई लियो, वही कहिन। हे बिटिया, हम तो मानिन नहीं सकित कि हमरी पतोहिया इबित कहिन। हाँ अम्मा, वही तो हमका यकीने नहीं हुआ, जौन हमार भौजाई रातों दिन सेवा करती हैं। रातों दिन सेवा करती हैं, बस काहे मारे, तुम्हारी तनख्वाह के मारे बहुत लालचनी तुम्हारी दोनों भौजाई। पूरा मामला हमरे समझ में आएगा। अरे नंदोई जी, नंदोई जी के खातिन चाह मंगाइन नहीं का? ए रे छोटकी, कहूँ ऐसा ना हुआ नंदोई जी बताए दिहिन हुए। ई देखो तोहरी दोनों भौजाई आई गई, ना मानो यकीन तो पूछ लियो। ए भौजी, का या हम सुनित है, हैं? अपने नंदोई का काव काव बताया फोन करके? तोहरे चलते कारण हमार मनई हमका अपने घर से भगाए दीसी मारी पीटी के। अब तुम दुई जनी चली हिया सेवा करे हमारी। का रे पतोहिया, ई सच्चाई कहाँ तक सच्चाई, कहाँ तक झूठ, या बतइहो कि उठाई मोंगरी? हे भौजाई लोग, अब बताई दियो सच्चाई, तोहार हम सब बताई दीना है, ठीक है? अब तोहार भेद खुलि गवा है। बताओ भला, अपने नंद का सेवा कर रही हो, नंदे के घर उजाड़ी के। न बोली रही दुई जनी। ए सासू अम्मा, मारे ना, माफ कर दियो, हाथ जुआरी तो गलती होई गई। हाँ सासू अम्मा, गलती होई गई, मारे ना। बताओ भला भौजी, हमारे घर उजाड़ी दियो तुम पंचे। अरे तुम्हारे ऊपर केतना विश्वास करीन हमार महतारी हम कि हमार भौजाई कितनी अच्छी है, लेकिन अंदर अंदर बताओ काउ खेल रचे। मन मा राम बगल मा छुरी। नानी होरी जौनी तना हमरी बिटिया का आँखी फोरवा के भगवाए रहे के ससुरे, वही तना आज आवे दियो अपने दोनों बेटवन कहिया, ना तुमका पंचन का घर से निखारी बनवास करवाई दीना तब। सासू अम्मा गोड़न गिरी थे, माफ कर दिया हमका। हे नंदोई जी, लालच में आए गए ना हम पंचे, माफ करवाई दिया सासू अम्मा से। हे यार, तुम हमका माफ कर दियो, हम बिना सच्चाई जाने तुम्हारे ऊपर गलत इल्जाम लगायन। अरे नाही, रहे दियो, गलती तो हमार भौजाई करिन, तुम काहे माफी मांगत हो? केहू के सग्गे भौजाई इबित कहिए तो केहू मानी न लई यह बात। बस ई घर से अब चलो, अब ई घर में कौनो जरूरत नहीं रहे के। अम्मा तुमका बोलवाइन ही। सासू अम्मा, हम इनका आना आयन है। चलो ठीक है भैया, लई जा तो लई जा, दोबारा ऐसी गलती ना हुए के चाहिए, बताए दीना। केहू के कहे सुने बातन मा ना आवे के चाहिए बिना सच्चाई जाने। जा बिटिया, राजी खुशी से रहे। ए अम्मा, जाबे तो, लेकिन भौजाइन के गलती माफ कर दिया, इनका ना घर से भगाओ अम्मा। हम नहीं चाहित कि जौनी तना हमार घर उजड़ी गवा, इतने दिन से अपने घर से बेघर रहन, वही तना हमार भौजाई अपने घर से बेघर रहें। सुन लिहो नानी होरी, इतना कुछ करे हमरी बिटिया के साथे, घर उजाड़ दिहो, तबहिं ना हमारी बिटिया तोहार पंचन के लिए दुआ मांगी रही, तोहार पंचन का रहे का दुआ मांगी रही। माफ कर दिया नंदरानी, हमका माफ कर दिया। ठीक है, जा माफ करेन, माफ करेन भौजाई लोग, अब कबो ई घर में कदम न रखबै। हे जी चलो। देखे बहिनी भैया बाबू लोग, यही खातिन कहा थी कि कही सुनी बातन में ना आवे के चाही, अब बिना सच्चाई जाने केहू के ऊपर आरोप न लगावे के चाही। जब तक मनई सच्चाई ना जानी जाए पूरी, जब तक मनई के अंत का फैसला न लिए के चाही। आज जैसे हमार आदमी बिना सच्चाई जाने हमका घर से बेघर करिन, वही तना कहू के साथे न हुए। हमार भौजाई जैतना हमारे साथे करिन, वही तना कहू नंद के साथ न हुए। आप लोगन का ये वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिहो। थोड़े से लालच में हमार भौजाई होरी लालच में आई के हमरे साथे इतना बड़ा, इतना बड़ा दुर्भाव करिन, हमार घर परिवार छोड़ाए दिहिन, हमार मनसवा छोड़ाए दिहिन, एक दूसरे से कैसे अलग रहन इतने दिन से, हमहिन पंचे जानी थे। माफ कर दियो नंदरानी, माफ कर दियो, नैहर न छोड़े। अब हमका पंचन का कुछ न चाहिए, 1 रुपया तुहार तनख्वाह न चाहिए। लालच में आए गए न है, लेकिन नैहर न छोड़े, नैहर एकदम से छोड़ दिया हो तो तुहार भैया हमका पंचन के काहे लाग के न छोड़ी है। ई घर में भगाइन दिया है, ई घर में रखी है ना एकदम। हाँ बिटिया, मानी तो तुहरे मन में गुस्सा है दोनों भौजइवन के प्रति, लेकिन नैहर न छोड़िस बिटिया, नहीं हम तुहरे बिना कैसे रहबै? हे नंदरानी, माफ कर दियो, नैहर एकदम से छूट जाई, तोहरे भैया लोगन का का जवाब देबै हम? हम तो मारी कूट के भगाई दीन जाबै। ठीक है भौजी लोग, अब पाँव न परो, उठी जाओ, नैहर न छाड़ब। बस यही खातिर माफ करेन कि भले तुम पंचे लालच माई के सेवा करे, पानी करे, जितने दिन हमार सेवा करे 2-3 महीना, वही सेवा के आभारी हन हम। वह सेवा देख के हम माफ कर दीना है। कहते नहीं कि बुराइयाँ तो मनई पहिले देख लियात, जौन अच्छाई मनई करत वह देखतै नहीं न। हम बुराई बाद में देखित, अच्छाई पहिले देखित है। भले लालच के भावना रही, लेकिन कुछ तो अच्छाइयाँ करबे भई हमरे साथे। वह लालच के पीछे कितनी सेवा करे, यही खातिर आज हम माफ कर दीना। जाओ, चलो जी।